ठीक है, पढ़े। बाबू, एकदम पढ़े दे और बस। नहीं, अब ना, अब ना, अब पढ़े दे बाबू। नहीं, नहीं, चला, अब तू पढ़ाउब ना, चला भैंस चरावा, भैंस चरावा बस, चला। बाबू, एकदम पढ़े दे। अब ना पढ़ाओ, चला भैंस चरावा तुम मार के। बाबू, 10 रुपये दे दे। का करता 10 रुपये? काफी खा भाई। पैसा ना आया है। भाई खुद दे, हमका ला देते हैं। पढ़े जात है ना। हम काम करते। खाना खात है ना? अभी खाना खाते हैं। वो पढ़बो का, खाना खा, खाली काम करत है। अरे हम काम ना करब, जा। काहे ना काम करबे? काम करे छोड़ दो, काम करे। काम करे। बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। इंटर जनते या पास होइ गया है अबकी। हाँ, हाँ। तो जवइया रहे पढ़े इलाहाबाद। तो जा पढ़े। आईएएस के तैयारी करवइया ही ना। ठीक है, ठीक। तो उहे कुछ पैसा वैसा चाहत रहन। पैसा वैसा तो वही इंतजाम कहाँ करे हैं पैसे के? तो बिना पैसों के कैसे होए? पढ़े जा, इंतजाम करब भाई, कैसे करब पढ़ाओ। बिना पैसवा दे कम हुआँ पढ़ाइए न करिहैं। पहिले पैसा लागे। ठीक है, पैसा दे। चला ठीक है। हाँ, जा पढ़। तो हम इलाहाबाद पढ़े जात बा, ऐसे ऐसे तो इंतजाम करे के होई, जगह जमीन जौन है, थोड़ा बहुत गहने गिरे रख के ओकर पढ़ाओ लिखाओ कायदे से, का पता बनी जाए। और बे राम गोपालो ना दे यहाँ। ना दे हैं। एनहु कल बोलवाया तो। कल आई। सब कल वसूली करे गया। नमस्कार। नमस्कार। और काका? बढ़िया है, कुछ पैसे चाहत रहा हूँ। का होए पैसा भाई नहीं तो का? आहे कि जरूरी रहा, लड़के पढ़े जात बा। इंटर पास कर लिए? इंटर पास कर ले, इलाहाबाद में भर्ती करे के बा। इलाहाबाद जाए? हाँ, इलाहाबाद। कुछ लाया है कागज पत्र? ना, कागज पत्र कुछ ना लाए। कौनो गारंटी दी फिर? कागज पत्र लाओ फिर। और का? ठीक है, लाओ। 10% ब्याज लागे। ठीक है, कौनो बात ना, दे देंगे। हाँ, ठीक है, लेके आया, मिल जाए। ठीक है, ठीक। ठीक है। नमस्कार। नमस्कार। जमीन कागज लाए हैं। लाओ देखिए। देख ले। पूरी खेतवा लेबे का? हाँ, पूरी खेतवा ले भाई, पैसे की जरूरत बा ना। अच्छा, अच्छा, चला ठीक है। लावा, अंगूठा लगावा। अरे लगावा, देवा स्टाम्प हुआ। ठीक बा। रुका रहा, पैसा मिलत है। रखे देवा काका। ठीक है, ठीक है, रखा। टाइम से भरे जाए ब्याज। ठीक है, टाइम भर दे ब्याज। ले, 10,000 है। पूरा 10,000 है? हाँ। और काम रहा पैसवा का? और बाद में ले ले, अब एडमिशन करावा बस लड़के के ना। ठीक है। हाँ, ओके बाद ले ले कल। ठीक है। ठीक है। आइए बाबू। हाँ, आइए। पैसों की व्यवस्था है? हाँ, पैसों की व्यवस्था हो गया। दे दो, हम ना, इतना दिन से रुका है, नहीं तो ठीक है, पैसों ले ले, लेकिन बेटवा ध्यान से पढ़े, अच्छा? अरे बाबू, ता पैसे बेकार करे में जाते हैं। नहीं, ना, बहुत फर्स्ट लाइफ, समय जगह जमीन रख दी। चला, ठीक है बाबू। ठीक। चलत है बाबू, हाँ, फिर। ठीक, जा। पढ़ाई अच्छी से है। एकदम तगड़ी पढ़ाई है। हाँ, बोला। घर के लखवारी करा जाई, देखिए बेटौना हमरो इलाहाबाद में पढ़त है। जा देख लिया। फीसियो जमा करेगा, वही बहाने जमा कर जाई, देखो ले भाई। देख ले, वैसे देखा जरूरी है। घर सही से लख्या। ठीक है। यार, दरुइया बहुत महंगवा दिना है यार। कितना पाया? न सुधरबे। 1100। 1100 में। फीसियो उसकी जमा करे कि ना स्कूलवा के? फीस का जमा करे? जमा करिए अपन। बहुत टेंशन के कहा हो? हाँ काका, अरे बेटौनो हमार इलाहाबाद में पढ़त रहा न। हाँ। आए स्कूल में पता करे, हुआँ कहा था एक महीना हो गया था स्कूल में नहीं आया है। हमारे बेटौनो इलाहाबाद में पढ़त है। वही स्कूल में? हाँ, वही स्कूल में। चला देखी तो। इधर तो हेर ले, इधरे चला। ठीक है, चला देख लीजिए, हेर हाँ, उधर हेर ले। चला। नहीं लेना यार। नहीं यार। अरे यार, भरा जल्दी। पढ़त है ना भाई। पढ़े का कटार पढ़त बाटी? ये पढ़े भी ना आए बाटी। चखन वाला आया, हाँ? कुछ ना लाए चखन। अरे यार, बिना चखने के दारू मजा आए? तू ना ला पाया है? हम दारुये लेके चलाए। बाबू पैसा दिए रहन फीस जमा करे बिना। अच्छा। हाँ, तो हमारे पास पैसा ना रहे, का करी? ला। काका, ई तो आपन लड़के हुए हैं। हाँ, जनात तो है अपन लड़के। का हो? हम सबका दरुइया पियउबा हो। ए, पहले नंबर बता देते, भाग जात जाएंगे से। पैसा कौड़ी मिला ना, नहीं दारू पिया है हम उठा के। भाग यहाँ से। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। भेजे ही। का पिया था? का पिया था? अरे, ठंडा आता है। ठंडा है? बियर बोलो। ये स्प्राइट है, स्प्राइट ठंडा बोलो। स्प्राइट है ये? स्प्राइट है? का भा? का भा? का भा? पढ़ा लिखा ही ना, चल। चला घर। चल घर, चल घर। पढ़े लिखे ना तो बस ये। बाबू बताओ तो, ये ठंडा आता है, स्प्राइट। ठंडा आई। दारू की बोतल ठंडा आई। वो तो दरुइया के बोतल में स्प्राइट भरा बाटा है। स्प्राइट ना, दारू बा। कहो तो कस एक पैसे कौड़ी कैसे कहीं पढ़ावत है, फिर दारू पियत है ये भाई, भाई। ना। दारू ना हो बाबू, ये ठंडा आता है। ठंडा आई, ठंडा आया। एक पिए खात हमका थोड़ा बात पाक दो, तो का खाता ठंडा आई। बाबू जानता है, सही से बताओ तो, 3-4 साल बाद एक ही मारत रहे बाबू, अब आज के बाद ना पिए बाबू, बाबू ना पिए। ठीक। आज के बाद हम ना पिए बाबू। नहीं, अब बहुत पढ़ाई लिखाई हो गया है, इसे उससे अच्छा बढ़िया छोटकवा बेटवा हमारा ठीक है, पढ़े। बाबू एकदम पढ़े जाओ और बस। नहीं, अब ना, अब ना, अब पढ़े दे बाबू। नहीं, नहीं, चला, तू पढ़ाओ, ना चला, भैंस चरावा, छेड़ी चरावा, बस, चला। बाबू एकदम पढ़ा दे। अब ना पढ़ाओ, चला, भैंस चरावा, तुम ना।